बड़का चूतिया हम ही। पागल है का? चूतिया बाप है, देखा इस तरह के दिखावा। बे सारे चूतिया कर ले। चूतिया वाला कोचिंग पढ़े जाइत है हम। हमहूँ चूतिया वाला कोचिंग पढ़े जाइत है हम। चूतिया हम बड़ा ही। चूतिया हम बड़ा, या देखा। तोसे बड़ा चूतिया हम ही। तोसे बड़ा चूतिया हम। देख, तोसे बड़ा पापा ही चूतिया के, चूतिया के पापा। चूतिया हम बड़ा ही तोसे। चूतिया हम है, देख, हाइट में बहुत छोट ही हम। हम बड़ा ही। हमका ज्यादा तू चूतिया वाला ज्ञान जिन पेला। सबसे बड़ा चूतिया नहीं, नहीं, नहीं ज्यादा चूतिया वाला ज्ञान पेलबे त ई वहीं लुटा के मारे लागब। ई तहा एक हाथ चूतिया बन जाला तू। अरे बे, हमसे बड़ा केहू चूतिया होए? कलिया ना रस्तवा की आवत रहे हैं, बिन खड़ा इंदारा का कूद गए, बिन खोदा इंदारा का। फाइनल होई जाए, देखी थे के सबसे बड़ा चूतिया है। चल बे गोबरधनवा, आज हमार तहार मुकाबला होइन जाए, के है सबसे बड़ा चूतिया। का रे चंपुआ, अच्छा सबसे ज्यादा पागल हम है, देख फरी मान लेबे तै, मान लेबे? हे। ए, का रे गोबरधनवा, हमरी खान कइ लेबे? हट तो। हाँ, हट रहे रे, बताओ। ए, अरे, हमारे ऊपर भारा लेबे? फट सारे, ई कुछु ना बाटे। कइ दिखा फिर। ए, आई कइ लेबे? ई का बा? ई कुछु ना बाटे, कइ लेबे तै? देखा। हाँ, देखा। देख। ए, देखा, ऐसे लिखो रे, ऐसे। ऐसे कर लगे। करे। अरे, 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 देखत रहे, देखत। सबसे बड़ा चूतिया हम ही रे। सबसे बड़ा चूतिया हम ही रे। मार अबे मार अबे, सबसे बड़ा चूतिया हम ही। सबसे बड़ा चूतिया, मार अबे, कनपटिया मार जा। सबसे बड़ा हम ही रे चूतिया। हम ही चूतिया सबसे बड़ा। सबसे बड़ा चूतिया सबसे बड़ा चूतिया हम ही। सबसे बड़ा चूतिया हम ही। अच्छा, एक एक दिखा। का? कर। कर। और का दिया है? कर। तू पहले जोर हम करे, ओका कइ दिखा। का रे? ई। या देख रे। या। या देख। सबसे बड़ा चूतिया हम ही नहीं। तै कइ के दिखा जौन हम करे, कर। कर। तू पहले कर। गलिया फाट गए। तोहरो फाट गए। करा, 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 गलिया पहले हमारा वाला करा। हमको कइ ले। ए। तू कर हमार वाला। पहले तू कर हमारी खान। हम तो कइ ले, या देखा। या। हे, या देखा। देखा कूदत गया है। और का, तू तो वो कभो ना कर पाबा कोनो जिंदगी में। अरे। अरे। मारो मैं तो पलवा तार के, सब बड़ा चूतिया है भाई। अब ऐसी फैसला ना होए कि सबसे बड़ा चूतिया के है। चल अब दूसरी तरफ फैसला होए, चल। चल। गदहा भौजी के सरहर कइ के देखा, सरहर। अरे सारे, गदहा भौजी के नाही, तू अइसन बहुत बड़ा चूतिया देखा, चूतिया ना है। गबद्धा भौजी के सरहद गावा जात है। अरे हाँ यार, उहे, उहे भुलाए के रही तनी के। गबद्धा भौजी के छोड़ा, पूरी दुनिया में सरहद कही। अरे बे, तै ज्यादा हमरे सामने बकचोदी जिन पेल, पहले तै कइ के तो देखाओ। अरे बे, चल, करत ही। लेकिन हम पहले जैसे जैसे कहब वैसे वैसे करे। मारे यहाँ तू दिमाग चाट के बहा दे यार। अरे सारे, करबो करबे, सिर्फ बकचोदिन चापे रहबे, तब से तब पगलवाया है। मारब बैचा, एक दाई मारब ना, चार लपेटी ही खाबे, ना तो बोल दे शांति से। अबे छोटा चूतिया, जैसे जैसे हम करब, वैसे वैसे करे तू। हाँ ठीक है, चला करा। ओम तारा रा रा रा। ओम तारा रा रा पू। ध्यान द्या जजमान। ध्यान द्या जजमान। अरे पागल, तोहका कहत ही। अरे पागल, तोहका कहत ही। चूतिया है का तू? चूतिया है का तू? अरे भगवान। अरे भगवान। अरे पागल है का एकदम रे? अरे पागल है का खत्म रे। तोहका कहत ही पगलवा। तोहका कहत ही पगलवा। 551 रुपये धरा हियाँ। 551 रुपये धरा हियाँ। पंडित हम एक तू रे। पंडित हम एक तू रे। ए भगवान के। ए भगवान। कौने चीज से पाला पड़ गया? कौने चीज से पाला पड़ गया? गबद्धा भौजी के तू करवाया कि हम रे? गबद्धा भौजी के तू करवाया कि हम रे? पागल है एकदम ही। पागल है एकदम ही। तुहिन तो गबद्धा भौजी के सराहत करवावे आए रहा। अरे जजमान, तुहिन तो गबद्धा भौजी के सराहत करवावे आए रहा। अबही मारब त थोबड़ा पीछे घूम जाए। अबही मारब त थोबड़ा पीछे घूम जाए। पंडित का मरबे? पंडित का मरबे? हम पंडित ही। हम पंडित ही, हमका छोड़ दे। तू छोड़ दे हमका। अरे भगवान, जान के सबसे बड़ा चूतिया तू ही न है। अरे सारे, तोका हम तबहिनवा से कहत रहे, हमरे साथ सबसे बड़ा चूतिया, हमरे साथ इतनी देर बकचोदी करे, अपन टाइम बर्बाद करे, होइ गया। अरे जजमान, आवा चली हियाँ से। अरे जजमान, दुखी जिन होवा, सबसे बड़ा पागल हम ही तो दोनों जने पागल बन जावा जाए होए, दोनों जने घूमे होए। आवा चली अब। चलो। आवा चली, ठीक है। भौजी, खाना हो दे द्या। अरे राम हो बचावा, अरे राम हो, अरे माई हो बचावा। का बरे? दुअरवा एक ठे लखन सूंघा आया है। का बात करी रे? हाँ, चला देखाई। चल, चल। हाँ। अरे माई हो। अरे भैया, अरे भैया, रुका, हियाँ आवा। अरे भैया, हमका देख के काहे भागत हा तू? ये हमार कलयुग के नया अवतार है। अरे यार छोटकऊ, तोका यार इतना प्यार से जान ले हम रखे है, तोका कुछ बोलित ना। और तू कान कहाँ से ई सब बनाए के आया है? तू हमका सिखावता, कलयुग तो ई खुदे लागा है। ती कौन हुलिया बनाए है कि नया कलयुग के अवतार है? कौनो कलयुग के अवतार नहीं होत। अब बतावा ले, सबका डेरवाउ देहा घरे में। अबहीं तो हमहू आए, हमहू भाई फाट पइत, हाथ गोड़ हमार टूट जात। और तू आया है यहाँ मुँह बनाए के कान कैसे? तोहरन जाति ये बढ़ा है। अबहीं तो हमरे हार्ट अटैक आइ जाता है। ई खरमोचहा बांदर है, इसका निकाह बनाए यहाँ। उहे तो इनका हमहू बतावत है, बतावा ले, इनका इहे सब सुझात रहत है, कान कहाँ से का लगाए के आवत है। अरे भैया, आज हमका माफ कर द्या। उहे गोबरधनवा जौन है, कहिस कि सबसे बड़ा चूतिया हम ही, यही बिना हम ई सब लगाए के आए। आज हमका माफ कर द्या, अब ई सब कबो ना करब। और आइंदा ई कर्या, तो ई जौन ई बुलबुली रखाए है ना, ई तहाए हम बुलबुली टकली कराए के ना, तोका हम साले नहीं कि गदहा बैठाए के घुमाए देब गाँव में पूरे। अब ई सब कबो ना करब। हाँ, आज के बाद ई सब कबो करे जिन, बताए देत ही। नहीं तो तू ये सब सच के साले कौनो दिन हमार सबका इसने डर के मारा परानवा निकल जाए, चला जाए ऊपर। साले नहीं तू जौन भेष बनाए के आवत है, एक से एक चीज तू कान कहाँ सीख के आवत है। ई का बाटे चूतिया और महा चूतिया। चूतिया बने के शौक लाग गया। अरे पढ़ा लिखा अच्छा आदमी बना, चूतिया कौनो जरूरी है? इहे गोबरधनवा कहिस सबसे अरे गोबरधनवा का रहा दे, तो कह दे होता है ना कि तू ही सबसे बड़ा चूतिया है। समझ में आए कि नहीं तोरे अब? समझ आइंदा ये सोच ना चाही गलती। अब तू तनिक इनका डांटे फटकारे जा करा, ससुर का इनका। ठीक है। हाँ, चला लिया जा इनका खाना दे। चला।